मेरे यार बदलना जाना मौसम की तरह। इतना ससुर खर होइ गए है, मैं का बताई, एका कैसे निराई यार। और सारे ये कोदैलिया दियस के खाए ले हैं। जा भाई, बड़ी गर्मी बाय हो। ये चोभ लागत है, इतनी गर्मी में कामे बूत ना कहीं मिले हो। एकदम तो वो हो गया। धरो एका सब इधर ही। हाँ, इतनी गरम हो वही तक। धरत हमरे कहूँ दिखाता ही नहीं बाय कि आवे पानी दाना खाना का पूछे। अरे यार, एमा तो बहुत खर बा, एका हम कई दिन ले निराउब, छोड़ो सारे का निरावे ना। आज इनके दुई भाग बंटवारा रहा हो, एक खनिया पता ना का करता है। चली देखी तो खरा उखाड़ ली थोड़ा, मेरे बप्पा पर बोलबो करी है, ससुर घर है, परपंच ही करत है हारो हार। चली तो। बहुत खर बाय हो एमा। चली हो, आज बंटवारा रहा तो पहुँच गए, सो होता है। चली देखी तो। सुनता है भैया, सुनता है? कैसे सोता तू भाई? का हुआ भैया? अरे यार, जौन बटोरवा होवे रहा तो। हाँ यार, बटोरवा करावे के रहा। हाँ, सोई रहा हमारा। बंटवारा कर लिया भैया, सुख से कमा खा। कहाँ बाटे भैया हम? भैया, तोरे खेतवा महा धनिया के खर उखाड़त रहे कुछ। चलो, चलो, देखी का करता है, चलो। चला देखो। कौन देखे रहे हो बाटे? हाँ, देखे रहे, खर उखाड़त रहे। चलो, आओ देखी तो। चलो देखो। कई भाई, चलो वो देखी। हाँ, चलो। बटोरवा कइलिए सही रही। हाँ, आपन अलगी आराम से कमाब खाब, सबसे सही रही। हाँ, रोज के किचकिच बाजी। कहाँ बाटे हो, ना देखात हैं? हियाँ ना बाटे, वो धनिया खेतवा में है। भैया है, ओए। का बा हो, काहे, का बा? कल यहाँ कहे रहे भैया बटोरवा, का बटोरवा न करबो? चला कइ लिया बटोरवा, काहे इतना गरमाता हो तू? सब्जियों का बंटवारा करो यार। चला कइ लिया, हम कुछ कोनो हुआ, वो थोड़ा बा, तोरे साथे रख, सौकिया थोड़ा बाटे, बंटवारा कइ लिया। चलो करो। आधा तोहार, आधा हमार, आधा आधा बंटवारा कइ लिया, का हम आधा गरमात आधा है? हो भाई। ये आराम से चल के सुख से रहा यार, वो बंटवारा के चक्कर में रहा, पता नहीं किधरे सिखा में तू लाग गवा बाटिया। नहीं भैया, चल के कुछ समझ में ना आवत बा। बंटवारा करो, चल के हम रहब ना साथे थोड़ी, चलो। हैं? बंटवारा से करो। सुखे आराम से कमात हवा, पढ़त लिखत बाट्या नीक नीक, नहीं तो वो बंटवारा चक्कर में बाझा बाट्या। पता नहीं बंटवारा करबो कि नहीं? चला यार, इतना गरमाता है, चला बंटवारा कर, चला, चला बांट दे तोहार। हाँ, चलो। चला, बहुत गरमाता है जौन तू। इतने पर से इधर तोहार आए, और इतने पर से इधर हमार आए। अरे, ज्यादा गर्मी बा, एका पहले नाप के देख लिया के कितना आवत बा। देखा, नाप लिया, नाप लिया। ई अखियाई होइगा एक, हाँ। ई अखियाई दू होइगा, हाँ। दू होइगा, ई अखियाई ढाई होइगा। हाँ? हाँ। अब ई तोहार हियाँ तक आवत बा। हाँ। हियाँ से तू ले लिया का। अच्छा। हाँ? हाँ। और इधर ही हमार होइगा। हाँ। हाँ। इधर तोहार होई। इधर हमार होइगा, उधर तोहार होइगा। इधर तोहार होई, इधर हमार होई। ये हमार भुतवा जौन रखा बा, ओका के निकाल के खवाए? भूसा उसा खाली निकाल के ले लियो, खवायो हमसे ना। अरे यार, सही बहुत गर्मी। का वैसे नापता भैया, ये फितवा नापा। हाँ, ले वैसे नापो। का वही फीता उतार लेके कहा तू कहा था? अरे, एक दिन घर बनता ना, नापा ही करे हम। ज्यादा मुंशी बनता हो। का करी भाई, गाँव में रहा, कहा तो। अगर वो नापो। नापो ऐसे। जाओ। और ये पहले लाओ, ये पहले। अरे यार, वो पहले कहाँ बा तोहार? ये पहले। आगे रखो, ईटा रखे हैं। हाँ, चलो। हाँ, अब ई तोहार हियर होइगा। चलो, अब कौन चीज बंटवारा करे के है? पहले तो लेटरिन के बंटवारा हो चलो, जाए। कह लियो। और उधर ले खींचो, वहाँ ले, दूर ले जाता है। उधर ले। हाँ, ये ले कर ले। इधर। हमरे हिस्सा में। ये तोहार हियर ले आओ। हमारे हिस्सा इतना आएगा भाई इधर। तो हम लेटरिन कहाँ जाब हो? अपन ढकना बा, ढकना उठा के करते हो नहीं का? यार, तू यही मेर बंटवारा हुआ था, हो? ऐसन बंटवारा हुए, ऐसे ढकना उठा के अपन के हो। चलो। आज से बंद है आज। खाली भैंस रह के बाद भैंस बटे। भैंस कस बटबो भैया? भैंस आधा आधा बटे। आधा आधा का कटबो भैंसिया? कटबे नहीं, आगे तू ले लियो, पीछे के हमारा है। खवाई हम, दूध तू लियो। लाइक खवायो अपन भैंस, दूध हम गारा करब। भैंस हम ले ली, तहाँ ना पड़वा तू ले लियो। का करब पड़वा ले? अरे यार, पड़वा बड़ा हो गया, ओका ले जा, दूध काटो। एक काम करो, तू ही ले लो, तू ही जोतबो भैया। तोरे खेती बा, तू जोतबो। अरे बहुत गर्मी बा, पता नहीं केकरा सिखाए में लाग है यार, भैंस आधी आधी पटा। 8 घंटा तू दोहो, और 8 घंटा बाद हम अरे 8 घंटा लगातार दोबे हो हमें का? मतलब 8 घंटा के बाद हम दोबे, 8 घंटा के बाद तू दोहो। खवाए गया का फिर? आगे हिस्सा पायो, खवायो अपन का करे। अब का रहेगा हो बांटे का? अबहीं दुई चीज में बंटवारा और बा। का? अबहीं एक गाड़ी और एक भौजी। दिमाग खराब है, भौजी कटी है का अब? नाही, गाड़ी तोरे हिस्सा में चली जाए, भौजी हमरे हिस्सा में चली जाए। यार ज्यादा ना बोलो, ठीक बा, मतलब ये हमें बंटवारा नहीं हुआ। चलो ठीक बा। चलो। जब सब कुछ बट गवा बा, तो का कर? जब सब बट के बाद का जना लगता है यहाँ लेट अरे यार भैया, अपने मदरी हो बटेवा तो कहाँ नहीं, नहीं, हम अपने उल्ट के भाई से पकड़ के बता दिया। सहाय नो कि हम ये लठिया तो ये दिए फोस। हैं? और ज्यादा तोरे मुराही आवत है। जा ये रहा, जा ये रहा, जा ये रहा। जा ये रहा, भाग के गए, जा, लड़ा के बहुत तेज है, जा ये रहा।